जब मेहरारू या प्रेमिका तुमसे खर्चा खुराकी मांगब कम कइ दिए या एकदम्मे से बंद कइ दिए, तब भइया तत्काले तुहें आपन कान पूँछ टन्न कइ लिए के चाही। ओका समझ जाए के चाही कि तुमसे ढेर धनवान कौनो मनई वसे मिल गए बाय, जवन हर जरूरत पूरा करत है वकर। तब तुम्हारे हौसला मा आइ गयो कि हमार मेहररुआ तो बड़ी ठौरिक होइ गए बाय। तो भइया ओमहन केहू गलती वलती है नाहीं, जवन कहे तवन साफ कहे दियाइत है। हाँ न दाहे भइया, जैसा मेहररुआ तब 24 घंटा 30 दिन गनपचावन किहे रहत ही कि आज मेकअप घटा है, आज पाउडर लावे के है, भुसुनू लावे के है, या कपड़ा लावे के है, मने उनके जब चले तो मनसेधू के जेबी मा चवन्नी न टिकाई दिए भाई। नहीं, तू ई बात नहीं बूझ पाए मौके पर यहाँ, हैं? अब बताओ, जब तू अइबो कि हम लौट के, तब पूरे पूर 3 महीना बाद लौटे है। वहाँ वही लगा दे, सचेत होइ जाए चाहत रहा, तो ओका कुल नाहीं बूझ पायो भइया तू। महन कुल गलती तोहरे है, नरदा है, जवन कहे तवन साफ कह दिया ना। हमरे सब कुछ कह ना पाई महन। अरे तब महाराज जैसा घरा बैठ के मेहररुआ के मुँहा ताका करी, आय? ओका ताके तो गुजर होइ न जाई। आज 5-7 साल से हम परदेस रही, तो कौनो नवा थोड़ा गयन है भाई का? हमरे साथे जवन कुछ ही भय है ना, तेका हम बर्दाश्त न करब। गाँव फूँक देब काका, पक्का जान लियो, हम माचिस लइके डरियानन है घर से, केहू न छोड़ब। जब हमारा घर उजड़ गया है, तब केहू घर बसने नहीं दूंगा, चाहे जवन कुछ हो जाए। बा, बुड़बकई वाली बात करत हो, जैसा देश में कानून कायदा है, जब केहू घर पर तुम माचिस वाचिस लगावे के प्रयास किहो, तो लपेटे में आ जाबो, पुलिस इतना मार मारी कि देहिया भर बेकाम हो जाई तोहार। जवन कुछ बचा बचावा है, सब नहरूम हो जाई एकदम से। हाँ ना दाहे भइया, जैसा मेहररुआ तोहार तुहें छोड़ के तो गए नाई बाय, है घरही महिया। अब ई है कि उ दूसरे केहू के प्रभाव में आ चुकी है, यही नाते थोड़ा तोहार मान जान कम कइ दिहिस है। तब दोबारा से प्रयास करब, जैसे महीना खाड़ जब रहबो, अब आपन ओकर थोड़ा बहुत मने सेवा बर्दाश्त कई दिन करबो, तब दोबारा फिर से तोहार वैसे मान जान चालू होइ जाई। एका खरती काहे तू छाती पीटत हो भइया? छाती पीटी था, ये सब है फालतू बतकही ना किहो चिरौंजी काका। मने ई कौनो तौर तरीका हुआ? घरे न रहत तब तो दूसर आई मेहररुआ अपनी आई ले आई। ई साफ है साफ अत्याचार भय है हमरे साथे। यका खरती हम जहाँ तक जाए पाई तहाँ तक लोग जाब। नहीं, नहीं रुकब, बर्दाश्त तो करबे न करब कौनो मेर मा। भइया जवन समझावे के रहा हमरे सबका तवन तुहें समझाए दिहन, आ तोहरे नाई समझ मा आवत बा तब जाओ अपने तमाशा करो पूरे इलाका भरिया मा। अरे चिरौंजीलाल, गलत बात ना बोलो, गलत बात बिल्कुल बर्दाश्त नहीं है हमें। ना दाहे भइया, वैसे तोहरे साथे गलत भा है, यका हमहू जानित है, खूब नीक का जानित है, हमें भरोसा है। तब ई बताओ हमें, जैसे तोहरे जानकारी में कुछ है, केहू के ऊपर कुछ तोहे शंका वंका है? अगर जानकारी हुए तो भाई ओकर कुछ विख्यात करी हम, अब ना जानकारी हुए तो ओका घोंट जाओ, मनहिन में राखो, बिला जरूरत का अपना छीछा लेदा न कराओ गाँव भरे महिया, ये हमार बोलबे के कहा मान लियो तू। अबहीं कलिया रतिया में अपने आँखी से देखे न काका, यार थोड़ा सा हमें लेट होइ गया पिछुआरवा पहुँचे महिया, तब तक उ सार भाग ठाड़ भाई। जब कहूँ हत्थे चढ़ गए होते काका, अरे तो इतना छोटवार छोटवार हम काटित ना उनका कि गने लायक न बचते सार। हम पहचान नाई पाएन है, बकिल देख लिहन है, कद काठी से हमें अंदाजा तो है, बकिल वह मेर के चार पाँच जने बाटे गउँवा में, अब केका कही केका न कही, हमरे समझ में नाई आवत है, बुद्धि काम नहीं कर रही है। एकदम दिमाग शून्य हो गया है काका। यह जान लो कि आँखी खून सवार है। बस एक बार खाली हमरे पकड़ में आ जाए, ओकरे बाद मैं कत्ल करूंगा। कत्ल कइके जेल में जाए के बंद हो जाऊंगा, लेकिन काका जीते माछी न लील पाई, कौनो मेर में न लील पाई। तोहार बात एक्को हमरे दिमाग में घुसरत नाई बा, जवन काहे तवन साफ। अब ना डाहे भइया, हमार तो कहा भी है कि कत्ल फौजदारी के चक्कर में तू परबे न करो। काहे से कत्ल के बाद तू बचा तो रह नहीं जाबो। पुलिस दरोगा अइहैं, तुहें पकड़ के लइके जइहैं, जेहल में डार देहैं। अब जब तू जेहल में चला जाबो, तो ओकरे बाद कई जने अइहैं, कई जने जइहैं, काव करिहैं, काव न करिहैं, तुहें कुछ अंदाजा ही न हो पाई, कुछ न कर पइबो। वह जेहल में बैठ के आपन माथा पिटबो खाली। ऐसे हमार कहा भी है इतना है, तू जवन होई गवा, पहाड़ डारो माटी। अब तोहार अपना मेहरारू हुआ, आपसदारी में आपन सुलह समझौता से रहो, प्रेम से जिंदगी बसर करो। काहे तू बहुत साफ पाक तो हो नहीं, हमहू जानित बाय तुहें। तोहार जवानी देखेन है, बचपना देखेन है, काव काव करत हो, कस करत हो, कहाँ कहाँ करत हो, कुल हमरे जानकारी में बाय। तब जब तू दूध के धोवा नाई बाट्यो, तो आखिर मेहररुआ से कैसे उम्मीद करत बाट्यो कि वो बहुत साफ सुथरा एकदम सती सावित्री हो जाए? दियो जवाब हमें यह बात का। अरे काका, सूप बोले तो बोले, चलनी बोले, ई नाई चली। ए ना दाहे, फालतू के बात कही ना, क्यों ना हमरे लाग जाई पितको, अब तब यक्का होता है, दाई उठा के राखब ना अब भाई। बड़के सूप बना घूमत हौ। ई कौने जुग जमाना के बात कही तू छेड़ दिहा है हो? आजकल सभै आजाद है। जब तू सही नाई बाट्यो, तो सामने वाले का सही रहे के उम्मीद न करो, बिल्कुल न करबे न करो तू। अब ई बताओ, के रहा जेका तू देख्यो है? ओकरे पहिले रोइब बंद करो। अब काका, जब सकलिया नाई देखाई पायन, तब काउ कह देई कि के रहा? अरे तो कुछ तो अंदाजा लगइबै किहौ होई कि एकदमै गाय गुप होइ गए बाट्यो तू हो। अब काका, झूठ न बोलब, कद काठी, लम्बाई चौड़ाई और चाल ढाल से हमें गजोधर पांड़े भैया जस लाग है। और तो हइये नाई है वह मेर का। नाई, नाई, हम पहुँच गए बाटन, हे नारदा हे। खामोश होइ जाओ तू, अपनिया जबान पर लगाम दइ दो, काबू में कइ लिहो का, जाओ हमार नाव तोहरे जबानी पर आइ गए। अरे तो तोहरे जिंदगी कागज यहीं फाड़ के फेंक देब, अब्बे ठाढ़े लील जाब तोहे का बताई देत है। देखई है जबरई, जहाँ हुआ तहाँ गजोधर पांड़े जस लाग है। तू बौरान औरान तो नाई है, मतिभंग होइ चुका है तू एकदम से। अब जवन लाग हमें तवन कहन हम, आ ठाढ़े का हमें लील जाबो? मने कौनो हम मच्छर भुनगा होई कि तू ठाढ़े लील जाबो हमें? हमरे अब देही में जांगर है, हमहूँ अन्न खाइत है पांड़े जी। फालतू में हमें धमकी वमकी ना दिहो। हमरे साथे इतना बड़ा खेला होई, ओकरे बाद में हम कहबो न करी केहू का। हाँ पांड़े जी, सही तो कहत बा बेचारा। जैसे ओकरे रहता इतना बड़ा बड़ा खेल हुअत बा ओकरे घर में, तब आखिर वो दुखी न रही, हैं? बताओ एका, तोरे साथे होई तब तू सुखी रह लेबो? गलत बात ना किहो काका, जैसा गजोधर पांड़े का कुल बर्दाश्त है, लेकिन उनके कैरेक्टर के ऊपर केउ अंगुरी उठावे, ये बिल्कुल नाहीं बर्दाश्त है कौनो कर में। अरे काका, यही रहबे के ही गारंटी लेत है, हम बिल्कुल पहचान गए इनका कुर्ता का कटिंग, जींस, जूता कुल वही में रहा, टाँच ले रहे ना हथवा महिया। जब तक ये भाग के निकलते तब तक हम कुल देख ले रहे, हमरे याद आइगे खूब नीक, यही रहे। वाह लो, नारदाहे के कुल याद आइ गए। ई पांड़े जी, कवन तरीका तू इख्तियार किहौ है भैया, हैं? अब बताओ, तू रतिहौ करे शुरू कर दिया, जही खोई ते घर मा कूद जाबो तू। ई बात तो बिल्कुल नाहीं बर्दाश्त है पांड़े जी। एकर फैसला पंचायत में होई, हम पंचायत बुलाई, चार मनई बैठ के एकर फैसला करिहैं। ई तो बहुतै गलत चीज है। बाय काका, ये गलत बोलत बाटे, साफ है, साफ गलत बोलत है। इनके मेहरारू बुलाओ, बुलाओ इनके मेहरारू, कहिया यही लाग गया, हम फरिया देते सारी बात। या मर्दन के बीच मेहरारू का करिया के, तू हमसे बोलो जौन कुछ बोले खुआए। ऐसा तुहूँ जानत होबो, सुने होबो कि आजकल चोरी चकारी बहुत बढ़ गए है। जई पर तई घर मा सियन फूट जात है, घर मा कूद के सब धन दौलत, रुपया पैसा, गहना गुरिया उठा ले जात बाटे चोर चकार। तब वही मारे हम तोहरे घर का रखवारी करत हन भैया। तू अपने मेहरारू से पूछो, वही हमसे जाए कहिन है। बहुतै ढेर दुखी रही कि जवन है चोरी होत है, हम रात रात भर सोए नाई पाइत, बैठी रहित है, तमाम आपन दुखड़ा सुनाई। तब जैसा हम दरियगी मनई हन, हमार आत्मा पसीज के तुरंत आए, तो हम कहें कि भाई जैसा बा अकेल मेहरारू है तो एकर रखवारी करब हमार जिम्मेदारी है। गाँव में कौनो भी मेहरारू अगर दुख में है तो ओकर दुख हरब गजोधर पांड़े आपन पहला कर्तव्य समझत है। यही नाते हम तुम्हारे घर का रखवारी किया हूँ, आए का पूरा 2 महीना किया हूँ। ओका हमार एहसान माने के जगह हमरे पीठी पे इतना बड़ा लांछन धरे दियत बाटे, कहो नरदाहे। मनिया तू मरि के भगवान खिया जाबो, कहिया एकर हिसाब होई पूरा। हमरे जस साफ मनई के ऊपर इतना बड़ा आरोप, ना, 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 ई बर्दाश्त के बाहर बात कही है, एकदम बर्दाश्त करबे न करब हम। हमार घर लुट जात, कुल उछिन्न हो जात, उजहि जात पूरा पस परानी। तुहैं का गर्ज पड़ रही भैया हमरे घरे आवे कर आज बिहान, हैं? तोरे यही 2 महीना रखवारी के चक्कर में हमार मेहरारू हमें मानब जानब बंद कर, देखा ही कि नाई तैयार है। हमरे लंग 3 रोज होइ गए हमें घरे आए, ओकरे बाद आए है रखवारी करे, हैं? बताओ ये है, जैसा है पांड़े जी, फालतू बात नहीं कियो, हमरे पूरा कहानी समझ में आ चुकी है, तू काव किया है 3 महीना तक। काका तोहरे सब एका ससुरे के समझाइबो कि हम मर्डर एका सारे के लागे, हैं? आज कैसे न डरबो तू? तू ही तो खाली एक ठो अन्न खाए बाटे, बाकी हम तो खा दिखा के इतना बड़ा बहन है। आओ आजमाई लियो, आओ ई। ना, ना, नरदाहे भैया, ई अजमावे वाला बात कहीं न करो। ए, पांड़े जी के मुकाबला तू ना कर पैबो भैया, कौनो दिन में न कर पैबो। जैसे पांड़े जी शिलाजीत के रोटी खाए खाए इतना देह बनाए बाटे, स्टील बॉडी है एकदम, लोहा से मजबूत जानवन है। ऐसे वनसे तू न लपटियाओ, हमार एक सलाह तू ले लियो, है ना, यही से तोहार उद्धार हो जाई। का सलाह सूत ले ले काका? जब मेहररुआ हमार खराब होइ गए, तब अब सलाह सूत से का हमार बन बगड़ जाई? अरे नाही नरदाहे भैया, खराब वराब कुछु नाही भय है, असल में कमी तोहरे अंदर है। तू पांड़े जी से कुछ नुस्खा ले लियो, अब वही रकम अपन शरीर थोड़े कर लियो मजबूत, चुस्ती फुर्ती तोहार वापिस आइ जाए, ओकरे बाद सब ठीक आइ जाए। बिल्कुल टेंशन लेने का जरूरत है ही नहीं है तुमको। वही तो का सारे हम बतावे आयन रहा, हम तो आयन कि इनके ससुर के कुछ भला होइ जाए, ये हमरे ऊपर चढ़े बैठत हैं बहल्ला ससुर बहुचट। हाँ हो नदाहे भइया, जैसे तुहैं आम खाए से मतलब है, पियड़ गने में तू ना बाझो। तोहार मेहरारू दोबारा से तुहैं माने जाने लागे, अपन आराम से तोहार जिंदगी चले लागे, इहै तो तू चाहत हो। एकरे अलावा हमें का चाही काका? तो जब तुहैं इहै चाही, तब पांड़े जी के शरण में जाओ। वही एकलौता मनई है पूरे चौहद्दी में, जे तोहार मदद कर सकत है यह मामले में। तीसरा केहू हइये नाहीं धरती पर। ना, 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 मने अबहीं इनके सार के हम मदद करे बहल्ला के। बताओ, हमरे ऊपर इतना बड़ा ही लांछन लगावे के चालू कर दीन। हमरे बस के नाई बा इनके कौनो मेर के मदद कर पाइबे, रहे चाहे उजह जाए सार। अरे नाही पांड़े बाबू, एतना कठोर न बनाओ। जैसे गाँव के मनई हुआ, ठीक ठाक रहिहैं तो कहियो न कहियो कामे अइहैं भइया। इनका कुछ सहायता कर दो, जोने इनका भला होइ जाए। तू कहत बाटे काका, तब कोई विचार करे के पड़ी। ठीक है नदाहे भइया, संझा के घरे आओ हमरे, तोहे दे दे नुस्खा, वह खाए लो, एकदम जान लो काम 35 है एक्के दिन मा। संझवा तक ना इंतजार कराओ पांड़े जी, हमरे बिल्कुल रहाइश नाहीं है, 2 साल पर घरे आए ना, जवन कुछ करे के होए तौन यही लगा रे कह दियो। अब जब यस धांधा हव तब भाई यस है कि तत्काल प्रभाव वाला दवाई पांड़े जी नाहीं देते केहू कहिया, बाकी अब तोहार परेशानी देख के विचार करे के पड़ी। चलो, चलो यही लगा रे तोहार काम 35 के देते, चलो। अब भइया वीडियो देख लिया हो तो एका लाइक कर दो, हर कमेंट कर दो, शेयर कर दो। हाँ, चैनल जरूर सब्सक्राइब कर लीन करो भइया, बड़े परिश्रम से हमरे सब वीडियो बनाइत है, जौने आगे हमरे सबका ई प्रोत्साहन मिला करे वीडियो बनावे के, नीक नीक वीडियो लेके आवा करी रोज रोज। हाँ बाबू, हाइप कइके तका वीडियो के रेटिंग बढ़ाए दो, जौने औरो लोगन तक पहुँचा करे। गजोधर पांड़े के बुरा फंसे वाला वीडियो जवन है, ओकर अगिला भाग काल आई, तैयार रहो तोरे सब देखे खातिर। अब सब्सक्राइब किहे रहो भइया, एमहन कुछ दाम नाहीं लागत, जैसे थोड़ा बहुत हमरे सबका हौसला होइ जात है वीडियो बनावे के ना। सब्सक्राइब कर लो बाबू।